अरे बेटवा, ये तो, हाँ, देखा बेटवा, चला, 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 भाई। अरे भगवान, केतना दिना हमें दुख उठावे के पड़े। आगे पीछे केहू करवइये ही नाहीं न, रोज के रोज पेटवा जना ताने जाता। फूलई केतना फूलिया, या पता न कहिया होए। अरे जल्दी से सौरी बरही बैठ जाइत, कम से कम झाड़ू पोछा ना लगावे के पड़त। लड़किया मीजित पियाइत आराम से सौरी में, अछवानी पिसुआ खाइत। करत करत एकदम जीव उबियाई जाता, कमवा ही नाहीं कइ पाइत हम। अरे भगवान, काउ करी हम? केकर फोन आवत ही में, बहुत प्रॉब्लम होत बैठे उठे में, डोले नाहीं पावत है, ससिया जना फूले लागत। अरे, हमरे नैहरे से फोन। Hello, hello. नमस्ते। खुश रहा बिट्टी, और? और ठीक बा, बतावा तू कैसे हऊ? अरे बिट्टी, हमार तबीयत नाहीं ठीक बा, हमार तबीयत बहुतै खराब चलत है जानू। आई संभार दे क्या, तब जा आई घरे। सोचत तो वही रहे, कहत रहे मम्मी से, मम्मी कहत रही ओकर पढ़ाई चलता, तहार ननद न आवे तब भेज देई। बिट्टी, अबे हम अपने ननद के ना कहत है, आजकल लगाए हैं, अगर न अइहीं बिट्टी, हम काल तोहई मंगाइब। अच्छा, ठीक बा। और बिट्टी, माई ओई ठीक है? सब ठीक है। चल ठीक बिट्टी, हमार ये करिहइया लाइक उचर जाता, हम तो सोचत है जल्दी से होइ जाता, तब होता ही नाहीं ना। तू मौसी बन जाबू जल्दी से। हाँ। चला जाए दा, हमार ननद न अइहीं ना, तब तू आऊ। ठीक बा। हाँ, का बताई, तहार जीजा होतन भेज देत। ओ नदी ग्याड़ू कमात हन, ना जानतन कि मेहरारू लड़किया होवइया बा। अब घरे होतन तब मेहरारू के दुख दर्द जनतेन ना, छोड़ के चला गयन। बतावा, ऐसे हालात में हमई। चल ठीक बिट्टी, बतियाए नाहीं पावत है। ठीक बा। ठीक बिट्टी। बतावा, हमरे नैहरे वाले परेशान हैं कि हमार बिटिया कैसे होए, हमार बहिन कैसे होए। अब एक जने दहिजरू के नाती हैं, खाली बियाह कई के लियाई के बैठाई देहन घरे में, और पेट फुलाई के चला गयन कमाई। जा कमा, तोहरे कमाई आग लागे। अब एक्खे बुढ़ापा सास हैं, बाहरे का खटाई, भीतर खटाई। अब का का उनसे हम बताई? हम तो सोचत है रतिया बिरतिया हमार तबीयतवा खराब होए, के लइके हमई भागे। अरे बाप रे, लागत लड़कवा हमार आ जाए, होइ जाए, इतना पिरात। अरे, अरे राम, अरे राम रे, माई हो, चला ही ना जाता। ये बूढ़ा पता नहीं है कहाँ बा, आगे पीछे केहू ना है भाई, हमरे कुछ जियरा खोई जाए तब का होए? ओ गई घूमे। अरे राम रे, आज होए हमार लड़किया लागता। चौपट बना के एक बाल्टी हम पानी मांग लेई। अरे राम, धस जात पेटवा जना। अरे दुलहिन, ई का करे लागू है तू? का करी, कैसी पानी मांगी हम? तू चला घर में बैठा, छोटकी बात कर लेना। हाँ, हाँ, छोटकी केहू नौकरानी देखाता है, कह दे। मतलब तार कबो फुलबे न करे है। जब देखा जाए, जब फूले। अरे अम्मा, तू का जानत हऊ, हमरे लड़किया होत ना, ई जरत बा। अरे जरत आ। ई जरत आ, हमरे लड़किया होइ जाए ना, जानत हमें सब ताना मारे, तोरे लड़किया नाहीं है ना, तबे देख के जरत हमें। तो का करी, हमारे लड़के रात दूसरे कम से कम टोना मंत्र मार देई। हाँ, टोना मंत्र मार देई। बतावा, इनके सोचे चाहे, इनके सोचे चाहे कि हमरे बड़वारी जेठानी के लड़किया नाहीं रहे, लड़किया होता इतना दिना के बाद पानी देवे चाहे। जेठानी लड़की होता का बुढ़ाई दे, हमार करे, तहार करे। चला रहाई दे, आगे जैसे करत है वैसे पाछे हमहू करब ना। हमहू करब ना। हाँ। बहनी बिटिया के। बोलाई लेबै करब। चल घर में चल। अम्मा, अम्मा बहुत पिरात आज होए का? आज बिट्टी मार आई गई बेटे, काल हम मंगौबे करब ओका। अम्मा ना, ना नंदिया के मंगाओ तो अपने बहनिया के बोलाई ले। अरे काल पठाऊ हम। हाँ, तहार बहन तो मारे तहार करबै करी है। करबै करे हमार बहन। नैहरे में रहा ना का करे। हाँ, आई हऊ। नैहरे में ही आई जरा, हमरे पेट में लड़का बा चार गा। त ससुरे का, ससुरे में हई त जाई नैहरे जनावे, तोहरे शरम आवे चाहे। बैठा, अरे तोहरे शरम आवे चाहे। अम्मा, घर में बहुत गर्मी लागे। चला, एक बैठ जा, एने देख लगा। छावा लागे। अम्मा, हम पानी पिए, हमरे प्यास लागे। बैठा। अब ना, अब कोनो लाज डर के कायदा नाहीं बाटे, पहले का तो बाहरे मत निकला। अम्मा, पकड़ा हमें। हाँ, कोनो नजर टोना मार दी तो हम जनते मर जाए। अम्मा, पानी पिया। हम लेके आवत है। हाँ। कहा दीदी? ऐसे जार तई, जैसे तई हमें देख के जारत है ना, वैसे जार तोरे होबे न करे। का करे, अम्मा के सामने अच्छी बनत हूँ? अम्मा देख हमार केतना करत है, पहले आपन करतब सोच, तई कैसन करे, तोर कुछ नहीं करे। तोर यही खड़ूसई तोरे लड़किया पे घाटा जाए, देख तोर लड़कियो मर न जाए होते ही मार। अरे ये भकबू ना तो भाई हम ऐसे मार दे तोहरे मुँह ना। हाँ। आवत है अम्मा, हम गाँव हमरे लड़के रहे बा, तबे मनावत हमार लड़के बा होते ही मर जाए। अरे मोरी माई। अम्मा, अम्मा। अम्मा हो। हे अम्मा हो, काट लीन हमाई। माँ चल ला। काट पेटवा लड़कवा में पेटवा में मर जाए। अरे कुकुरिया के बोले हरे। तो अम्मा। महतारी से सिखाए बा। अम्मा के डाइनिया से हमें बचावा, का पता ऐसे सही में हो जाई। डाइन और कुलच्छनी खाई ना आए हमार लड़का। ए, कुलच्छनी तार बहिन हो, तार माई हो। अम्मा, हमार लड़का खाई ना आए। वो कैसे खाई ना आए? मत खाओ बा। का तू हमरे नैहरे हमें पहुँचवाई दे। हमारा आदमी नाहीं है, नहीं खाई ले जाए। अम्मा, अच्छा रहे, मैं पिसुआ उसको ना हटा हमरे लगे से। ये काको लगाए लिए हो भाई से? अम्मा, कैसे होए हमार लड़का, हम बहुत डेरात हई। अरे तू शांत रहा। जब घर ही मनई हमार दुश्मन बा, त बाहरे का नहीं, तू हमार दुश्मन नाहीं भई रहू। नहीं, हमार दुश्मन नाहीं भई रही। हमार चला इसे पानी फानी से फेंक के चली जाई। अरे बाप रे, कहाँ कहाँ राख आई गई बा हमरे घर में। अम्मा। या जाई रहो, क्या रहो, देख लेके आई रहो ना बाबा। अम्मा, अम्मा, लागत आ जाई होई। बहुत पिरात। चला ठीक बा, चला घरे में। का ता लड़का ही मर जाए पेटे में। अरे करे काहे से केहू के मनाए डांगर नाई मरे, जानो कि नाई? अम्मा, अब मैं पिराए लगे, के के बोलाबू, ई तो कुकुर है, जाबन करे एम्बुलेंस। हम अपने अड़ोस पड़ोस सबसे बताए हैं। बोल डोल नाई पावत है यार। का तू बहिनिया के बोलाई ले? ला बोलाई ले। बहिनिया के बोलाई दे, नंदियऊ कब आई है? और काल आज आ चुकी है, अब काल पठाओ। तू बतियाई ले, हमार बिट्टी कहे कि नहीं फोन, दीदी फोन करता है, उनका बूढ़ा नाई करती, लगाई देते ही बतियाई ले। कह दू ना। हम बतियाई ला अम्मा। हेलो, हाँ बिट्टी, ले हमार अम्मा बतियाई हैं। आवाज ये तेज कइ दे। ना, ना। चला बतियाई ला। हाँ। खनिहान हऊ तो कम से कम 15 दिन बदे हमरे किन तोहे आवे के बा, वो नाई। अरे हमार बिट्टी माई अउबई घरे है, अब आज तो सूरज सुतरी हैं, जनते हो, अब आज तो इहाँ त काल संझन झले पठाऊ आई हैं। अब तू नहीं अउबो? अम्मा। अरे बहिनी, उनका तबीयत नाई ठीक बा, अब तू दोनों जने मिल के संभाल दे। कह त काल चली आवे। ऐसन का काल चली आऊ ना? हमार बिट्टी आ जाई तब ना, तोहर टाइम रहे तब चली जाऊ है, कौनो दिक्कत न रहे, बाकी आवा आई है। अम्मा, हमार पिरात। चलो, ठीक बा। अम्मा, हमार पिरात। चलो। अम्मा, पिरात। चला उठा। अम्मा, पिरात। हम उठ नाई पावत है। अरे तो हम कैसे हम उठाब? हमरे बल कौन बा उठा? अरे अम्मा, हम जानी तो इतना पिरात, लड़किया पैदा ही ना करी। गोदिया ले ले। हाँ, अम्मा, पकड़ा। अम्मा, अम्मा, ओ, अम्मा। चल। उठाई दे गोदिया, गोदिया जी ले चला। उठे कौन हो? अम्मा। का? पिरात। अरे तो पिरावे के। पिरात। चल, अच्छा। चल, चल। अम्मा, ना जाइब, डोल पाइब। आ! खड़ी हो, खड़ी हो, बैठ, खड़ी हो। अम्मा। अरे, का हो दीदी? का हो अम्मा दीदी के? अरे अम्मा, का हो दीदी के? अम्मा। आ, अम्मा। अम्मा। अरे अम्मा। हाँ, हाँ, चुप रह, चुप रह। अरे अम्मा। चुप रह, चुप रह, हाँ, हाँ। अरे, अरे, भाई, चुप, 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 चुप रह, चुप, चुप, चुप। अब, हाँ, देखा बेटवा, हो गया, चला शांत रहा, चला हो गया। अरे अम्मा, पहले आप अरे, देखा। अरे, आप कर, आप कर, आप कर, आप कर। अम्मा, तू आड़ के अरे, देखा। अरे, हाँ, हम देखा। अरे, बांधा दे जी लगा दो। अम्मा, तू देखावत ना आई आऊ। अरे, बांध देखावत है ना। अब हमसे रहा ना जाता। जा, अच्छा, जा देख ले, छोड़ा। जा देख ले। अरे दीदी, इतना नीक के लड़किया बा। ये दीदी, हम जवन कहे हमके माफ कर दू। अरे दीदी, ये दीदी बड़ा नीक के बा। अरे, तो कुछ दसाऊ वसाऊ खटिया बटिया। अरे अम्मा, छोड़ा पहले, दा पहले हम अपने भैया के फोन कर खुशखबरी बताई देई। अरे बापा रे। अम्मा, गोड़वा पिराता। अरे, शांत रहा। हे अम्मा, तुहिन कही दे, तहा बेटवा, हम तुहिन कही दे। अम्मा। ए दीदी, हला भैया तू पकड़े रहा, हम अब्बा हम लेके आवत ही कटरी। अरे अम्मा। अरे तो कैसे, ऐसे तोरे ना ले जाते लड़के। अरे हमार लल्ला। हाँ भैया। अरे हमार अरे हमरे नाथ होइ गया। हाँ, तो हाँ के हला दीदी, दीदी तो एकदम टू कापी तोहाँ के बा, बताए थई है। अब खर्चा पानी भेजा ही अब। जहाँ था बहन बिट्टी आई नाहीं है, अब काल आई है बिट्टी। जान बहुत करकस नीक लागे तो। हाँ, चला ठीक बा, रखा सही है। कहते हॉस्पिटल ना ले गए हम बोले। अरे भैया का बताई हम, भाई दुआर बटोरत रही है, दुआरवा बटोर के खनियान काट माई पिरात है। अरे झटका। तो घरे में ले जाते हैं। अरे भैया, ओ सरवाई में हो गया। रोवा जिन भैया, काहे रोवत है? हम केहू के अड़ोसे पड़ोसे बुलाए, ना डॉक्टर के बुलाए, केहू के ना बुलाए। क्यूट भा दीदी। बहुत सही सलामत दे दिए। बहुत क्यूट बाबा। का बताई है, हम भगवान भैया सबके लड़के। हे दीदी, हम जब मारे खात रहे, हमके माफ कर दे, गलती से। अच्छा, जा, जा, तू अपने दोस्तन से बाँट जावा, जा। रख दे सही है। देवरनिया हमार का पेटवा मर जा, कहीं कुछ कहीं न दे हमरे बेटवा के। पहले ना बेटवा झूम, एके पिल्ला भवा ओकरे भी लेके पालना मंगाई दे। अरे हम तोरे लिए पिल्ला, हमरे लिए। काहे रोवत है भैया, चुप। जा तू चाय के चाय बने के लिए तू दे तू। मैं अम्मा चाय बने ले, चाय टोस्ट दूध लेके आवा। हाँ, हम जात रही है, जाते देखे उनके भाई। दीदी के ये कल्ला छोड़ घर में कर दे। घरे में? नहीं अम्मा, ये ठंडा लागा था। चल अच्छा, जा तू लेके आवा, हम जाते आवत है। भैया हो, ए हमार करेजा, तद बोला जी मोहना का भैया हो, ए हमार करेजा, तू आइ गया, अब हमार पैर भुईं ना पड़े लल्ला, बहुत खटखट सबके खियाए, अब तो हमरे घमंड होई गे ना कि तू, अरे माई, अरे हमार कमरिया तोड़ दिया का? अब तो हमरे घमंड होई गया कि हमरे बेटवा होई गया, हम माई बन गए, अब थोड़ी नीचे उतर के डोला। अच्छा, महीना साल तमाम खटिया बैठ के खाबै। अरे हमार भैया, काहे रोवत है? दूध पीबा का? ये तो हम ऐसा ना काटे के हम का करी? का बताएं दुल्हन, दूध नाई भाई मिला है। हे दीदी, हे चाय रख दी, ठंडा हो जाता से। दे दा, घुरा के चल पिए। अब भैया माँ दूध पिए था। अच्छा, पिए। अब आज तो देखा नाम नहीं आए, आज खार बार है। ना उन का करे आए अम्मा? का तू दवा वो मिजबो? एक, आप दीदी थोड़ी ना दबाव में जब। का भा छोटा होता है? अरे जो नौनिया दे भाई खात ना आई ना। ए अम्मा, जौन भैया के लाई नाम की बुलाओ तो नार काट भी हमारे पास किस काट दे क्या? नार हम काट चुकी है ये। नाम कौन नार काटते हैं? अम्मा जान के रानी नहीं काट दी। अरे। काट दे इसलिए लोड आई भैया। हम अपने लड़के हम काटे थे, काटे इतना बड़ा बड़ा हो गया। एक गाय दा, हमरे बेटवा बा, बहुत मैं दूसरे दइया गाय दा, हमरो गाय दा। एक गाय दा। हे गावा। चंदा चमक जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। चंदा चमक जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। मोर लालनवा रोवेला, ओ मोर लालनवा रोवेला। चंदा चमक जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। चंदा चमक जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। सासू जी ननद जी आई, सासू जी आई, पिपली पिसन को मांगे आपन ने। सासू तड़प जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। चाची नाच दे रच के रे। हम नाच दे। अब हम ना नाचे लाई ते नाच दे। हम ना, हम तहार नेग ना मिले, हम आपन नतिये ले भाई है। ए, नाती हम ले। तो कैसे लेबू बहिनी, नाच हमारा नाच, नाच, नाच तो हमरे चक्कर आवता, हमरे जियरा कुछ होए ना जाए। ए, का होए? नाच। अच्छा होए ना। चंदा चमका जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। चंदा चमका जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। ननद जे आई कजरा लगावे मांगे आपन नेग। ननदी तड़पा जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। ननदी तड़पा जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। चंदा चमका जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। चंदा चमका जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। अरे बस कर, बस कर। देवरानी जे आई लड्डू बन्हन के मांगे आपन नेग। देवरानी जे आई लड्डू बन्हन के मांगे आपन नेग। देवरानी तड़पा जिन आंगनवा, मोर लालनवा रोवेला। सो जा, सो। का भा? दीदी। अरे बाप रे, का होइ गया करे? दीदी। अरे माई। दीदी। का होइ गया? सो जा तू। दीदी। अरे माँ, तोहार कुल किहे है, कुल लक्षणवा? तोहार ये सरापत रहू है। तोहार सरापत रहू है। गलती से कह रहे। तुम्हारे पतोह कुछ हो जाए तो बताऊ है। दीदी। अरे माई। दीदी। का होइ गया? सो जा तू। दीदी। अरे माँ, तोहार कुल किहे है, कुल लक्षणवा? तोहार ये सरापत रहू है। तोहार सरापत रहू है। गलती से कह रहे। तुम्हारे पतोह कुछ हो जाए तो बताऊ है। दीदी। दुलहिन, ए दुलहिन, अरे मोर माई रे, का होइ गया? अपने बेटवा से मैं बतउबो नाहीं कि इनके का होइ गया। अरे भगवान, अरे बाप रे, बाप रे। दीदी। तू खाई ना हो हमरे पतोह के। हम कुछ नहीं करे अम्मा। अरे मोरी माई रे। दीदी। करे, ताही कुछ किए होबे ओके। अरे अम्मा, हम कुछ नहीं के, कई बार बताई तो है। हाँ, ताही कुछ किए होबे, तब हमरे पतोह कैसन होइ गया। हमार पतोह कितनी अच्छी रही है, खेलत खात रही है, ताही, राजा, तब तू लड़के हो, अब नहीं जान तू। पता नहीं का, जब लड़कियां होते 10 मिनट सब बेहोश रहत है। तोरे फना की कैसे जान गए बेहोश रहत है? हमरे भौजी वौजी घरा लड़के वाला। नहीं, तू कुछ किए है जरूर। हम कुछ नहीं किए है। अम्मा। अरे, उठ। अरे, भाई। अम्मा। उठावा। हाँ, उठा, उठा। आराम से। अम्मा। तो ठीक हो जाओ। हम कब तक का डाहत है, कब तक का डाहत रहे हैं। हम कहते हैं भैया कहाँ बा? कितना लगा है? रात, रात सोवत उनके। अब सोवत है। चला। अम्मा। अरे तू अम्मा मजी का, तू अपन जी सवा। अरे माँ लल्ला। अरे लल्ला लुल्ली का है दे। रोवा, रोवा जिन भैया दूध पियाओ। अरे, ले उठा दे। जगावा जी। अम्मा। हे अम्मा, ये तो जागे वाला है। हाथ उठावा हाली से ना। अम्मा, मैं जरा था। चला घरे में। अभी हमारे सामने देखा था ये सोचिए कि इनकी पतोहिया का होई गया। अम्मा, चल। उठ ना पाए माँ। चलो भैया, चलो। हाँ, चल। अम्मा, मैं क्या रखता आवत है। अरे, रख के दिना वाला क्या बा? चला। अरे अम्मा। अरे उठा, हमरे नाय बन बा।